हो? का हो? ई बतावा, का? आज होइ गल 15-20 दिन हमें बम्बई से आइले। हाँ। सोचत ही जाई ससुरारी घूमी आई। ससुरारी? हाँ। तो हमहू चलब। अरे तू तो जहाँ हम तैयार हो तहाँ तोहू तैयार होइ जाबू। जब का गल रहा परदेस, तब से अब तक नैहरे हम नाहीं गए हैं। ना गई लालू? नाही, केकरे छोड़ के जाब घर दुआर? त चलो सा, चलो हमहू भेंट घाट, एक्का गड़िया से चलब, एक्का चले पानी, आखिर मिठवा तोहू ले चलबा, मिठवा हमहू ले चलब, अलग अलग जाब, एसे अच्छा 1 किलो मीठा ले लेबा, दुनो जने निपट जाऊ। चला तब जल्दी करा। तैयार है, गल है महादेव पर जल चढ़ावे जाना था, नवरात्र हो, और जल चढ़ाई के आए है, धोती पहले है, का करे को खाली वह परस ले भाई, पैसा कौड़ी ले ले है ना। अरे हम पैसा ले, पैसा कमी ना हो। चला हमहू चला, हमहू महादेव से आवत है सामान लेके, बस हम ऐसे लेके चलब, टेंशन ना हो, चला। जापान से मंगौलू है का चश्मा? हाँ, जापान से। हाँ। तनी कहा कि घाम लागला, अखिया पर जौन डहका गिरला। डहका गिरत है, जाके वहाँ देखावे का? तो ला परदेस के। अरे ला, पुरनका वाली बात नहीं है। हाँ। अरे ये वही कि उनकर आदमी परदेस से आल बाटे। हाँ। अब खूब माल पानी लियाल बा, फिर घर से न चला, परदेसी आल है ता। चला, लेकिन है देखा, ज्यादा वहाँ ताक झाक जिन करा, और ई ना कि हम्मे दुआरे बैठाए के अपना घरे में जाए के गौज मौज करी, हम यहाँ सरवा अगोरत रही। नाही, चला, तोहर जितना इज्जत होई उतना हमार ना होई, काहे कि तू परदेसी है। अरे भाई, परदेसी है ना है, हमसे ज्यादा बात है। हमसे ज्यादा तोहर इज्जत होई वहाँ। हाँ, हाँ, काहे? अरे भौजाई के पतोह हो, भौजाई हो। आवा, अच्छा, आवा। चला। आवा, आवा, यही कहीं। चला, चला। हाली, हाली। अरे, तो आवा, ये बतावा। का हो? आवा, हरिया। अरे, आवा तो भाई, का तोरे कपड़वा चढ़ जाई? कहत रहे, तोरे नैहरवा वाले बदलिहैं ना का सारे? अब हमरे नैहर वाले का भयल हो? जैसे पहिले रहलन वैसे आज हन। तो जेकर न रास्ता, न पैड़ा, न घर, न दुआर, कस का, हैं? कहला कुल का दवाई हो, हाँ। आदत का दवाई नहीं होते, जाना? कौने आदत का? जैसे घरे का महावा जौन के सोचत हुआ, हाँ, हाँ। तो कहला कुल का दवा हो, लेकिन आदत का दवा नहीं। भाई, वो तो खूब कमात हो। ला, हमार भाई ना कमाई तो ओकर लड़की लड़का, ओकर घर गृहस्थी। अरे, तो कम से कम घर दुआर कुल बनवा नवले होतन, बढ़िया से साफ सुथरा करना, बढ़िया रास्ता बनवा भाईवा के रहाई खो, कोनो हमार रहाई खो का? और ई बतावा, मीठा ना ले लू, बिना मीठा के चलत हो, कौन बहाना लगाइबू? हम्मा का, हम तो तोरे ऊपर लगाऊ, परदेसी तू, हमार का होई, हमार तो माई से भौजाई से अपन मिल जाब, हाँ। बदनामी होई तोहर। अरे दमदा आल तो मिठाई नाई लियाल, ई कहाँ भुला था? ऐसन करा जुगाड़। हाँ, का हम जुगाड़ करब? अरे बतावत है, सुनबू? बतावा। यहाँ आवा, यहाँ आवा पहले। चला। हाँ? ये देखा, ऐसन करा ना। हाँ। कह दे कि अरे हे उनकर पापा, हाँ। मिठइया वही दुकनिया में छोड़ देहे हो। हम कहे, "बा करड़वा नहीं त कैसे छोड़ देली रे?" हमहू कहब, "हे भगवती काटा।" हाँ। हम्मा का पता तू मिठाई तौलाए के उहाँ धरे है। हाँ। हम तो अपने कुछ और सपना देखत रहे हैं कि नैहरे जात है, खूब खुशियाली में भौजाई मिली। अब मिठाइया वही दुकाने पे छोड़ दे, पैसो दे दे, तो अब भगवती ले जा, झूठ बोले चली। अरे एक दिन चलावा भाई, हाँ। एक दिन का काम निकाला, ओकरे बाद तब दोबारा जब जाल जाई ना, हाँ। तब अपन ले चला जाई मीठी मीठी। चला, हमें का करे के हो? अरे देखा, तई मंगा ले बढ़िया चीज खाए पिए के, अनीर पनीर। हम तो भौजैया से कही देब, ओकरे भौजैया से ना कहब, पतोहिया से कही देब रे, तोर फुफ्फा लियैले ना। अरे का तू बेइज्जत करबू, पतोहिया डांट बांट नाई कुल, गौवा भर केहू से मत कहे। अच्छा, हाँ, केहू ठीक बा, चला एक दाँव तोपन ना देत है। हाँ, एक दाँव आवा। लेकिन दोबारा ऐसन कदम उठावे ना देब, याद कैले। नहीं, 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 दोबारा नहीं आवा। ठीक है, हाँ। दहिजरू के नाती, तू तो जहाँ रहला फुकाते रहबा। तो का करे, तोहरे चक्कर में ना हम सोचे रहे कि अकेले जाब, अपन चार छह जने से मिलब जुलब, एक आध रात रहब, लेकिन राणे तू तो हमरे संगे तैयार हो जैसे जा। कोनो लड़किन से मिले जुले जाता का? अरे मिले जुले जाब वहाँ, अब इतना दिन के आइले, साल भर होइ गल गइले, हैं? अरे रान पड़ोसी हन, गाँव पुर हन, तोहरे अरे राम रे, तोहर माई है, तोहर भौजी हो, तोहरे भौजी के पतोह हो, सबसे मिलना जुलना हर चीज रहल। तब मलवा वैसे ले ला, सबके देबा, 100-50 से लड़कियां हन, दूसरे हाथे में धरबा, जेकर मिठाई ना आटत, भगवती काटू। सुना पहले, अगर हम्मा तू बेइज्जत करबू ना, कह देब तोहार फुअवे मने कह दे। अच्छा। तोहरे ऊपर डाल देब। हमरे ऊपर? हाँ, हम तोहरे ऊपर डालबे करब। हाँ, हमरे भगवती काटू कह देब, अरे। तोहार फुआ बहुत कंजूस हो। हमार पोशाक कुल बिगड़ जाई। हाँ, तो आवा, तब जैसे कहा तो वैसे करा। अच्छा, हम न बताऊ, हाँ। तो हूँ मत बताई। हाँ, न बताई। हाँ, खाली बस हाल चाल का, प्रेम का बात चली। हाँ, कह दे मिठवा, अरे हे, उनका तब हो, वही घरे में भुलाई गए। आवा, आवा, आवा। चला। आवा। चला, कोनो दिक्कत ना हो। चला। आवा। चला, केहू तो देखात नाहीं बा। बापा रे बापा। भौजइयो ना देखात। आवा, आवा, सरवा एकदम। अरे हटा, सोर फूट गई। हाँ, त एक तो इहर का रस्तवो ना सही हो, हाँ। कहाँ सब गयल हो? कहाँ जानी कहाँ। अरे दीदी जी आए गए का? हाँ, आज तो गए, तोहार सबका पता नहीं बा। और बतावा। बैठा जा, सरकाई देता ही बैठा। देखा था मोटाई से बैठ पइहाँ। ना। हाँ, सरका। और बतावा, का हाल चाल हो? और काहे तू कबड्डी खेलत हो, का घबराई गो? कबड्डी का जाना छुआ। क्या सुधरिया ना? हाँ, आइल है नैहरे में, पाँच गाँव का भ्रमण करत के आवत है। हाँ? ये देखा, मारबे एक मार, झूठ बोलबा, जानता ना है? जहाँ आँख खोल खोल ऐसे चश्मा लगाए के ऐसे ऊपर कइ कइ देखत है। जैसे मालूम देता कबो आदमी देखले ना है। कहो जीजा, हाँ? काहे इतना दिन बाद तू अकेले आए के? अरे, एके ना लिया आवत रहे रणवाई, खुदे भाग के आइल। हाँ? अब का करी, साल भरे के छुट्टी मिलल है, आए है एक महीना रहा। और बतावा? खोलिए जन सुने हैं कि हम बम्बई में खोली लिए हैं। हाँ, खोली ले है फ्लैट। हाँ, 2 BHK का फ्लैट ले है। अब का चल, तू काहे न हो? का करे लूसत है? का भयल? का लूसत है? बात कही कि नहीं दा। अरे, मोर मुँह फूटी जाए। अरे, वो दूसर बम्बई का हाल चाल पूछत कहीं। हाँ, अपन कुछ बताया जी। वहाँ खोलिया ले लही रहे जौन बम्बई में। हाँ। वही के पूछत है। तो कहत है, कबो कदाब आई घूमत टहरत, हमके आवतू काहे न? का जरूरत हो आवे की? खर्चा लगला कैसे ही? अरे, यही है अपन घूम टहर के। जीजा, कबो हम बम्बई घूमे ना आए हैं। चला हो तो हाँ, बम्बई घुमा दे, फ्लाइट का टिकट ले ले। हाँ। और फ्लाइट से निकल चलल जाई। सही बात है। पैसा कौनो कमी ना हो। कुछ कहा था का हो? ना है तो ऐसे ना है, तू अपन आराम करा और जा तू कहाँ देखा। पतोहिया तो बोलावत है। बोलावत है? कहे देखा, हम जात है, अब कुछ घरे के भेद, अब कौनो चीज बताए दी ना, तोहार मुँह फोड़ब। मीठा वाली बात याद रखा, तो उसका है जी। हम ना बता देते कि ऐसे बात हो रहा है। हम जात है। अब कायदे से रहा। हाँ, हाँ। चाहे चुगली करबा ना। अरे तू जा भाई, जा। हाँ। ये देखा ना, चला है देखा, इधर रड़वा हमें एकदम उबिवा लेल बा। हाँ। और चल तू कहे न, जब कहा तब तो लिया चली हो। ना, हम यहाँ एकदम जिंदगी न रह गई है, बेटा, पतोह आइ गए, और घरे दुआरे देखत देखत हमार जाने आधा कपारे के बाल पक गए, जाना। अब यह जान ला कि इतनी भुलक्कड़ है ना, हाँ। ले रहे कच्ची बर्फी, हाँ। 1 किलो, और वही दुकाने में छोड़ के चली आई। अरे वाह, इहू चूल्हा पे खाना बनाओ तो आप भुलाए जाए। उहै बात है ना। हाँ। पानिये खौलत बा कौनो कौनो दिन, और हम कहे का रे दाल चूर गई, तो जाए देखा तो पानी खौलत बा, कहे अरे बप्पा रे, दलिया डलले ना। हैं? इतनी भुलक्कड़ रहा है ना। कैसे तू इनके साथे अरे का बताई है, देखा सरहा, जब तोसे का रोई हम, हाँ। हमार जिंदगी चौपट होइ गई ले रणवा के पीछे। हैं? सही कहत है। अब लेकिन का करी, अब तक भाई कौनो तरह से बिता ही के बा। ए जीजा, एक बात तोसे कही। का तू कहन हो? ये नहीं करिए, जावा। ये इनके का मत जावा करा, जब आवा करा तो तू हमसे मिला करा, और जौन है कि अरे, हे देखा, आई तो तोहई से मिले बदे यहाँ के हो? हैं? तोहई से के प्रेम व्यवहार बा, बातचीत होइ जाला, नहीं तो यहाँ हम आवत रहे अकेले, हमके का करे जाबित कहा तो एक्के खर्चा में, एक्के तुआ में। बुढ़ाई के बासठ पक गए बाटे, अबे तू जवान है। अरे बुढ़ाए के भाई देखा, सबकर उम्र समय हो, वो हमसे तई 3 साल ज्यादा रहलिन न। इतना माना था तब तो यो, अब कहा बा, अरे घर बदले चढ़ा देते हैं। चला है का, हाँ। जब तू कहत बाऊ तब तू टेंशन मत ले, जवन तू कहबू तवन मानब। अब जीजा, जब पैसा पावत ना, कुछ हमरा को खतवा में लगाए देवा करा। अरे चला भाई, अब काहे न देब, जब तू इतना प्यार से कहत बाऊ, तो हम जरूर तोहे देब। बन जाए और हाँ। ये लोग की सोचे थे ना कि चली तोहरे साथे हम हूँ। चल तू काहे न? चला। चला। ताकत हमार पतोहिया, चलता वही बगीचा में, बतियावा जाए। दुखा सुखा वही होई। चल तू काहे ना आवा? हाँ, चल। आवा, आवा, चला। चल। चला। बतावा, यही बोलाए रहलिन, अबहीं तक उनकर अइलिन ना। हैं, लगत हो आवत हो, यहाँ कोनो काम उम निपटावे लगलिन हैं। अरे, का हो? दीदी से इतना बच बचाए क्या है, का बताई? ये देखा। हमरे पीछे पड़ गए हैं ना। हाँ। पहले पड़ी रही, जब अब वो पड़ी हैं। अरे, वो बहुत शहरबाज है, का बताई? ये देखा। हम कहे ना तुम्हें अकेले आवे के। तनी तोहई से, काकर बांध के लेके तोहई से मिली ला, त तई से सुख शांति मिला ला, तई आनंद आवा ला। लेकिन का करबू, हम सोचत रहे कि अकेले चलब तो कुछ अपन हाल चाल बतियाई, लेकिन अब का करबू? देखा, हाँ? उन्हें कौनो बहाने से भेज दिया और तू रुक जा। अरे, उ जाए तब ना, हाँ। चल जा तब काहे के? हाँ, तो ई है कि तोहार है लाल लाल चूड़ी देख के ना, बहुत बढ़िया हमार एकदम जी खुश हो जाला। मैं तो पहिने रहे। लाल लाल? हाँ। हाँ। तो है लाल पियर बहुत बढ़िया लगत है। हाँ, हमें तो बहुत अच्छा लगाला। हाँ, इसे तो। चला है खाना। अरे। ई बतावा, ई उमर है ई कुल करे के, जवन तू करत हऊ, ई जवन गुटुर गो करत हऊ, तोरे शरम ना लगत? अरे मर जाई तू, कैसन तू सास हऊ, तोरे लाज ना लगत है कि तू फुफ्फा के अरे का पतोहिया? करत है? ए, तू फुआ के धोखा देवे बदे यहाँ आले है? जब तो सरहजा भाव तो का करे फुआ के अंधेरे में रख ले है? अरे फुआ तोहार अरे तू पुरनिया है, उनसे यहाँ ऐसे नहीं, हम तोहार सुन लेली, हम जात ही ना फुआ के बोला के लेके आवत ही, बोलावत ही फुआ के, ओकर बाद तोहरो छट्टी के दूध निकाल ली, ओनहू के। और जब तू आ रहे ससुराल करे ना, दोबारा भूल जाइबा। का पगलाइल है? हम अपने कान से सुने, आँख से देखे, बहिर अरे हमार सरहज है, हमार बड़ बड़का है, मजाक कर ले तो। अच्छा, ई मजाक होला, हाथ सोहरावे बदे, हम तोहा बदे जियत हई, हम तू, हम प्यार करत हई, तोरा प्यार के भूते में आग लग जाए, उमर प्यार करे के, हाँ? जब अब चार गो चैला ले किनारे भले, तू वाला प्यार करे। देखा दी हाल है। काहे? वही घरवा में खाना बनत सीधा लौकली है। अब फुआ के भेजला हमरे लगे, फुआ बेचारू वहाँ बैठ के अच्छा, जाए दे, पतोहिया जिन कहे ई कुल बात। चला ठीक है, बतावत ही, कहत ही कि ना कहत ही। कोई तो इन्हन बवाल मचाए देई है, हैं? अरे उरड़वा हमें जियत न छोड़ी, जान जाई न। हाँ। तू है देखा, जान जाई, लेकिन एक चीज हो, अगर हम चल जाम ना तो हम आइब लिया। कहो। अलग। हम्मा कहला कि जा, पतोह बोलावत है, ये नहीं कहलिन है। हाँ। आ यहाँ आज बगैचा में का करत हऊ? बतिया तो हाल चाल हाल चाल ऐसा पूछत रहे हैं। हाँ? हाँ। गेहूं भैया ना वो पका रहा, वो देखे रहे। अच्छा, गेहूं पका। ई ना बतियावत ना रहे ना। हाँ। ई लोग ना गुटुर गो करत रहे ना। आय हो मैया। पहले सुना, कहतन हम तोसे प्यार करीला, तू बहुत नीक हऊ, उ बुढ़ा गइल ह, उन्हें जवान मेहरारू चाहत ह। अब तोहसे मन भर गल उनका पेट। अब अरे नहीं, हे पतोह, काहे आग लगावत हो? हम अपने कान से सुने। बतावा, उ पतोह झूठ बोली हो? एक हमार फुआ के, एक का देखला ना, ना, तो फरियाद अरे, हे पतोह, हम तो फूफा है रे। फूफा है, काहे उल्टा सीधा हमरे घर का इज्जत लूटे बदे आला फूफा आया था, इनके लाज ना लगत है, ऐसा ना, चलो तो हम भगवती ले जा, जहाँ रह, जहाँ रह, जहाँ रह, ना, तहाँ। अरे, का मारत हो? हट जा ना, कहो तो भाग के चल, जा तू रह। अरे, का मारत हो? चलो, ए, तू आय माई, माई। चलो जल्दी, चलो। जहाँ रहिए, तहाँ के चाही, जहाँ हम जात है बहिनी अपने घरे, अब लइके खूब है देखा, राज करे, और आज के बाद हम तोरे दरवाजे अपन आदमी ना लेके आऊ। काहे छोड़बू? ओ फूफा छिनरा है, तू हमरे जियत आवा, एनहू के ना हम बुढ़ाऊ के फोन कर दे, तू गला कलकत्ता में कमाए। और ये जवान हो, हाँ? इनके लाज ना लगत हो? ए जीजा मिला आया। अरे देख ला। आय, आय। सास हो तू ना, तो तोके आज हम का करित ना? जाए आज भौजाई के नाते छोड़ दे, अपन आदमी अब जिंदगी में यहाँ आवे न देवे आज। बाबू से ना पेट भरल ला। वो तो 2-3 साल हो गए ना। अरे तो चल, तो भतारे के जरूरत तो पाऊंगा। अरे ना मरे के जो गाल में ना भतार चाहत हो। भतार चाहत है ना, जवानी चढ़ल। लाज ना शरम के थोक। जैसा करत हूँ ना, वैसा ऐसा पतो कोई करिए। ऐसा सास कोई के ना करिए के लेके फुफ्फा के हित नत के लेके गुटुर गो। ए बानी पतोहू जना तू बता देलू। ए फुआ। और नहीं तो आज रात 2 दिना कहलन कि रहब। हाँ, 2 दिना हम रोकी, हम देख लेली अपने कान से, नहीं तो हम तो सोची चलाओ फुफ्फा बूढ़ पुरनिया बात, कम से कम बतावा। बतावा। का दिक्कत हो? जब ऐसा पतोह लंकनी मिल जाए तो सास का घर बिगड़बे करे। ए, का कहलू है? कुछ नहीं। ऐसा सास रहे ना, भगवान करे जिस सास दुश्मन ओहू के ऐसा सास न रहे। अब दोबारा ई गलती करबू ना, अब बुढ़ऊ तो ये उम्र में छुड़वा दे, इतना सोच ले। चला भाई, सुना, सुना, ऐसे मत करो, पतो। जल्दी बुढ़ऊ को फोन करबे, ए फुआ, ऐसा ना, ना, तू जाए मत, फूफा खाली भगावा। अब भाई तू रहा, हम तो सेवा सब कुछ ना नहीं बहिनी, ऊ जाए ऐसे गौवा से भौजाई आई। जब उनका नेचर नेचर गलत है, ऊ जाई भौजाई से, कहो भौजी, कहो भौजी। बात पूछी? का बहिनी बतावा बिटिया? खुश ना रहना का? हम कहो कि हरदम प्रेशर दे रही थे ना। उनके समय समय से ना देलू का? अरे भाई। खाना पानी। खात रहा तो भैंसा के कैसे मोटा लो, दहिजरा के नाती के भगवती ले जाए, कैसे मोटा लो गए। चल। खिया दे तो उनके चर्बी चढ़ जाता, तो उनके संभाल ना पाओ। जा तू अपने घरे, अरे हम जाबा करे, तब का तो आए नहीं। हम तोरे घरे ना आऊ बहिनी। ये रोज उपास रात भर बतियावन, रात भर बतियावन ये। तब का भौजी नमस्ते, अब हम कही कि हाय भौजी, होई के भौजी। इतना तेरे सब मोबाइल लेता, ये इतना बड़ा मोबाइल लेके ऐसे घसकावा नहीं, पता नहीं का देखली। हमके कमाई के। अरे जो नहीं मेहरारू धंधा कर देलिन तो ओकरे ना रुपया के कमी रहे, ना मोबाइल के कमी रहे, ना धोती कपड़ा के मांगी, ई तो जैसे पैसा के चोचल हवा। फुफ्फा देखा भैया, हुआ, चाची। अरे बहनी, हम जात है जल्लू, हाथ जोड़त है बहनी, भूल चूल का माफ करू, जना हमार बचा ले लू, हम अपने घरे जात है। अरे हम ना आउब हो। नहीं, नहीं, ये बिटिया बुढ़ा जानी, नैहर ना बुढ़ाला, हम ना आउब। बाटे। अरे बहनी, ये ना हमरे थरिया में लात मारत है, पैसा के लालच, कहला पैसा का चोदल है, तबे देखे इतना का मोबाइल, कपड़ी कपड़ा झोला में, पता का कहे दूसरे का, पता नहीं ये ना लिया कि के के लिया लोग। बुढ़िया के दल, बुढ़िया के ये, हाँ? भगवती काटा। कीड़ा पड़ी, कीड़ा पड़ी। अरे हम ना घर उजाड़। अरे तू हमार सास हो कि गुलछर्रा उड़ा ए बहनी, हम जात है बिटिया, हम जात है। उनकर हम घरे कचौड़ी निकालब। नौ ना बेलना, बेलना लाते लाते खपसे तो कहन का कहत बात मानो ना, फूफा के ना खटिया में बांध के, अब बेलनवा मुंह में घूर घूर मार। घूर के, और जब सुत दहिजरा के नाती, केतना सुतबे, केतना हम सुतवाऊ। तो जवन आन के बेरी मुंह मारे ले, केतना सुतबे, ते सुत। हाँ, सुतवइबे करब। ना, ऐसे मत, मत। बिना तकलीफ होता, और करे आदमी चाहे मारे, चाहे करी, ए, दे बहिनी। फाटत है। आओ के एक हफ्ता कबाड़ी बंद कइके सुतवइबे करब, सुत दहिजरा के नाती ते। हाँ, हाँ, जात है। जा, तोहरे दरवाजे ना कौनो हित ना कुकुर ना मुतिया, तारा ऐसे चाल ऐसे करता बा। अरे मोरी माई, ना घरे के भाई ना बाहरे का, अब का करी?